अब किए बार त भैया के आँख उज्जर होई, काहे कि तीन भैया के बीचे मा एक बहिनी पाया है, त अब की त कमर तोड़ डांस करब, ओकरे बाद मा जमकई निया गहनाइब, एतना जान लिहैं। यही बार हमें मा त भैया के अब की आँख उज्जर होइ जाई। अरे जुल्फाही बहिनी, का हुवइ हो? हैं? बहुत गंभीरी मा देखात हिउ। अरे हमरी रनिया, अब हम तुहसे का बताई, का बताई, आज जाए के हमरे जीव के हौसला भई है। भैया के देखो तीन बेटवे रहे, और एक्कह बिटिया नाई पाइन हा। अब की बार उनके मेहरारू के बिटिया जनम लिहिस है, तब नाई है सभे पचन के हम नेवता दियई तहन, भैया हमार दियवे और चाहे ना दियवे, हम तोहरे पचन के नेवता दियई तहन, सभे पचन मिलके और कमर तोड़ डांस किहौ, कमर तोड़ के, हैं? ओकरे बाद मा देखा हम मुँह मांगा इनाम दिलवाइत हन कि नाई दिलवाइत हन। अरे बहिनी, लालिच नाई पसारे के चाही। लालिच पसारा बहुत बुरी बात होती है, समझियो? और लालिच नाई पसारे के चाही। जवन भैया के खुशी परी, तवन आपन कोइछा भूजा कइके जब उनके मोहरवा पर जाबू, तब विदा करबे करिहैं, हैं? लेकिन जवन हमरे पचन के होती है, तवन पूरा पूरा पोशाक लइके चलियो लड़िका खेर, कौनो चीज मा कमी ना राखियो कि भतीजवा के भय मा खूब जमके बरहवा किहिन हा, और भतीजनिया के भय मा बरहवा नाई किहिन हा बढ़िया से, आय? तो यही से भतीजनिया के बहुत दुख होइ जाई, जहिया सियान होई तहिया। अरे का बताई हमार रनिया, हमरे तो तनी तनी डर लागत है, तनी तनी नाई डर लागत है, बहुते डर लागत है कि ई ना होए कहूँ जाए से बूढ़ा नहकार दिए कि नहीं, अरे भैया के बरहिया मा नाई जाए के है, हैं? अरे भतीजिन हुए, इहव नहीं कि भतीजा हुए, तब भतीजिनिया के बरहवा मा नाई जाए के है। हमरे यह डर लागत है हमार रनिया। तू वैसने डराकुल रहबै किहू जुल्फाही, वैसने डराकुल रहियो, समझियो? नहीं तो इतना नहीं लाते के धूर बनाई देती तुहका तोहार बूढ़ा, लेकिन यही के लेखा तुहें लाते के धूर बनाई हैं, समझियो? और हाँ जुल्फाही बहिनी देखाओ, अरे धुरिया बने के परत है, घुरिया बने के परत है, धुरिया बनी रहो, घुरवा बनी रहो, कुल सही के, कुल कई के, ओकरे बाद मा अपने मनमानी के कराओ, अपने मनमानी के करबाओ, तो जका देखे खोई जे देखी, और नाई देख होई, तब आँखी मा पट्टी बांध लियाई, और चलो, हम हारमोनिया बन्हाए दिहन है, या ओकरे बाद मा काव कहा, ढोलकवा बन्हाए दिहन है, जवन होए के चाही, जवन ढोल मजीरा के साथे मा चल के, और मुहारा पर जम के बरहवा कई के, तब हुआं से लौटा जाई। तो ठीक है बहिनी, तब ले जाई हम बूढ़ा के बताए आई त खेतवा माही, कम से कम उनहू के कनवा भर के डार दियाई, नहीं तो इहे होई कि इन्हें चली गई हैं और हमका बतइबा नहीं किहिन है, तो जाई तनी उनके कनवा भर के डार आई दादा। हाँ, हाँ, जा त जुल्फाही तनी जल्दी आई किहाओ, जल्दी आई किहाओ, तबले हम कपड़ा उपड़ा पहिर के तैयार होई तहन। जाई दादा, जाई, मैं खेतवा मा जूझत ही के जाने का करे खातिर। कहन है कि रहे दियो गाय भैंस ना लेके जाओ चरावे खातिर, लेकिन मानी नाई है कि मानी जाए, उनका यह कुल खाली बिलगाती है और कुछो नाई। ए हमार बपई, अब का करी? अचका मा त हमार भैया फोन मिलाइन हा हमरे लगे, अचका मा। ई नाई कहिन के तनी 2 दिन के मोहलत दई दी, हैं? अब जाने कि अजुए बरही है, अजुए बरहवा है, ओकर बाद मा अजुए फोन मिलाइन। और एक दिन के पहिलवा नाई मिलावे के चाही कि अगुआ नहीं मिलाई देई। अच्छा चलो, कौनो बात नाई है, अपन थोर बहुत कुल पुरई लई जाबे, थोर बहुत तो कुल पुरइबे करब। ई कहाँ है कि नाई पुरई के लई जाब, काहे कि आखिर भतीजिनिया के बुआ होई, त बरहा मा अतना अतना नाई लुटाइब, त देखे वाला का सोची। लेकिन देखी अम्मा काव कहत हिन, काव कहत हिन सासू अम्मा, वनही के कहबो के शुभ होई। अरे कल्लू, कल्लू हो, तुहसे कहेन नहा कि नाई है खैनिया लिहे चले, तो खैनिया नाई लइके आयो है हो? आय, हमरे बहुत बिजुआर अमल सताया है। जाओ भला भाई, तुहें हम केतना समझाई कि जब डबरा मा निकरो गाय भैंस लइके, तो खैनी जेबी मा धइ लेवा करो, खैनिया से टाइम बीत जाती है, लेकिन तू माने नाई। उ का है ना बड़की आजी कि हमार माई आज हमरा पिछुआरिया लाग रही, यही लेखा हम दुकनिया पर नाई जाए पाएन है, त नाई है हरे पैसा लइया, आ जा तू ही दौड़ल ले लिहे आओ। जाए रहा कल्लू बचवा, जानत हव कि हमार कमर टूटती है, हमरे चले भर का जांगर बले नाई लागती है, लेकिन तू हमहिया के हुरवावत हव, हमहिया के अगुआ बनवाए देत हव। देखा बड़की आजी, जाओ कुछ होई, जाओ कुछ होई, हम तो नाई जाब भैया खैनिया में, हमरा बहुत बिजुआर डर लागत है, कहूँ जा हमार माई हमें पाई गई है ना दुकनिया पा, तो का करिहे, मार के हमार चमड़िया उधियर के बस खटिया बिनवा दिया है, खटिया, समझियो? तब ऐसन बात है बच्चा, हमार तरह है, ना जाओ, कैसो कैसो दिना बिताई लेवा जाए, ओकरे बाद में समवा के जब घरा भैंसिया डहार के लइके चले के होई, तब अपन एहे रहिया मा दुकनिया परी, त अपन दु चार पुड़िया खरीद लिहौ खैनिया, समझियो? हाँ, हाँ, बड़की आजी, इहाँ तोहार बतिया सही है। अरे या बूढ़ा, बूढ़ा हो, हाँ? ए बूढ़ा। ई कहाँ आवत ही दहिजरी पूत के ननियवा हो? अबहीं ले उ कबो डबरिया मा देखाबे नहीं किहिस रहा, आज कैसे अचके मा डबरिया मा आवत ही? अरे कलुआ। अरे बड़की आजी, तू जानती हो नहीं, तुहे काकी रखावे आवत ही, रखावे कि ई ना हो कौनो मरद पटाई हो डबरिया मा। ए दहिजरी पुतवा, तोरे मुँह मा गोहूँ घुअर उठे, होई के लड़िका, ओकरे बाद में कैसे ही मजाक करत है, केतना बेशर्मी से। सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, सासू अम्मा। हाँ, हाँ, का होय दुलहिन, का होय बतावा? सासू अम्मा, जानती हो नाई, आयन रहा तोहरे लगहिया, तोहरे लगहिया आयन रहा। ऊ कवने नाता बच्चा, हैं? अबहीं ले तू हमरे लगहिया नाई आयु रहा, आज कवन गर्ज पड़ गई है जौन तू है हमरे लगहिया भाग के आवे के परी है? और यह घमवा मा मेकअपवा तोहर खराब नाई होई जाई? अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बतिया नाई है, कौनो बतिया नाई है दादा। आयन हा कि हमार भैया फोन मिलाइन हा, उनके बिटिया भई ही, भैया के हमरे, उनके मेहररुआ के नाई भई ही, अब भैया के भई ही, त बिटियावा के बरहवा ठाने है, त बरहवा मा हम जाइत हन बाजा उजा लइके। अरे दुलहिन, तू कैसन बात करत हिउ? कब्बा तुहार भैया हमरी मुहारा पर हाथ नाई धोइन है, और तू आज उनके घरे बैंड बाजा लइके जात हिउ, हैं? बरहवा करे खातिर? देखा सासू अम्मा, हमरी बतिया पे बुरा ना मानिउ, हमरी बतिया पे बुरा ना मानिउ। तीन लड़के उनके भया हैं, लेकिन बरहवा करे खातिर हमहीं गयन है, और वह दुनहा जनी नाई गई ही। जब वह दुनहा जन का नेग मिले के हुअत है लालसा, तब जात हिन, नहीं तो वह पचन कहूँ नाई जइहें। त हम भैया जाबे, त जाबे। अरे दुलहिन, तोहार भैया ना तो कबो हाल खबर लिहिन, ना तोहरी घरे आए, ना तोहरी मुहारा पर पहुँचे, आ तू एतना कुतुइन बन गई हो, हैं? एतना कुतुइन बन गई हो कि अकेले मा जाती है नैहरे बरहवा करे। देखा सासू अम्मा, हम जाब त जाब, हाँ। यतका खातिर तू ताना ना मारो, हमार भैया ना आवत हिन, त हमें कवन बुराई है? कहूँ अपन नैहर छोड़ देबे, हैं? बताओ हमें कि अपन भाई भतीजा छोड़ देबे? सासू भैया के भइले लालनवा बधउआ लइके जाइब, बधउआ लइके जाइब हो। सासू भैया के भइले लालनवा बधउआ लइके जाइब, बधउआ लइके जाइब हो। एतना बचन सुनी सासू बिरहा बोलिया बोलिन, बिरहा बोलिया बोलिन हो। एतना बचन सुनी सासू बिरहा बोलिया बोलिन, बिरहा बोलिया बोलिन हो। बउहर तुहार बिरना नीरा मोही कबहु नहीं आवै, कबहु नहीं आवै हो। बउहर तुहार बिरना नीरा मोही कबहु नहीं आवै, कबहु नहीं आवै हो। एतना बचन सुनी बउहर त दुखी से दुखित भई हो। एतना बचन सुनी बउहर त दुखी से दुखित भई हो। सखी हथवा में लइके तिली चौरा सूरज पौआ लागब, सूरज पौआ लागब हो। सखी हथवा में लेके तिली चौरा सूरज पैया लागब, सूरज पैया लागब हो। देखा बूढ़ा, चाहे पठाओ चाहे ना पठाओ, हाँ, हम ई अपने भतीजिनिया के बरहवा में जाब, भतीजी के बरहे में जाब, चाहे जो कुछ होई, समझियो? बहुत तोहरे दबाए में दबी रह गए हैं, लेकिन अब हमरे बर्दाश्ती से बाहर है। हम तोहरे दबाए में ना आवे वाली है कि तोहरे दबाए में आवे वाली ही। हमारा बतिया तो कान खोल के सुन लिहियो, अगर जा कहूँ जबरई चली गई अपने नैहरे का, हाँ, बरहवा करे खातिर, तो फिर हमरे घर में कदम ना रखियो, समझियो? नहीं तो हमसे बुरा के होई नहीं। जाओ, जोन मन कही जोन करी घर में। बाप के घर होए कि जौन तोहरी घर में कदम नहीं रखब। हाँ, देखा तू हमार नैहर सासुर छोड़ाई देबू, देखब, अगर हमार नैहर सासुर छूट जाई, तो तुहका हम कबहियो, कबहियो नाई जाए देब नैहर सासुर मा, एतना जाने लिहौ। करिहैया पिराए राजा हो, करिहैया पिराए राजा हो, करिहैया पिराए राजा हो, करिहैया पिराए राजा हो। कहत ये धन सासु बोलाइ दी, कहत ये धन अम्मा बोलाइ दी। नहीं राजा हो, नहीं राजा हो, सासुया के नहीं काम, नहीं राजा हो। सासुया के नहीं काम, नहीं राजा, सासुया के नहीं काम, नहीं राजा। करिहैया पिराए राजा हो, करिहैया पिराए राजा हो। कहत ये धन बहिनी बोलाई दी, कहत ये धन ननदी बोलाई दी। नहीं राजा हो, नहीं राजा हो, ननदिया के नहीं काम, नहीं राजा, ननदिया के नहीं काम, नहीं राजा। करिहैया पिराए राजा हो। कहत ये धन हम ही चला आई, कहत ये धन हम ही चला आई। कहेव राजा मोरे मन कई बात, कहेव राजा। बहिनी के पापा, बहिनी के पापा हो, अरे बनायो है अपने तिनहा बहिनी लोगन के डांसवा करे खातिर, तो कपड़वा नाई खरीद के लायो है कि नाई हे लाओ दुई ठो एक ठो लुगरी लिहे चली। इतने दिन बाद तोहरे घर मा लक्ष्मी जी आई हैं, जन्म लिहिन है, तो कम से कम एक ठो लुगरिया तो पहिराई दियो अपने बहिनी लोगन का। अरे भाई, यहमे तुहें टेंशन लिहे के कौनो जरूरत नाई है, कौनो जरूरत नाई है कि तू टेंशन लइके बैठो। यहमे हमें पुरवे के है, आ हम कहाँ से पुरइब, कैसे पुरइब, काव करबे, तुहें यहमे कौनो बात नाई है, समझियो? जवन तुहें करे के है, जवन तू आपन कई के लड़िका लइके आपन बैठी रहियो, समझियो? हाँ, ऐसने कहबे करबू, ऐसने कहबे करबू। जब अबे तोहार बहिनी लोग आए के मोहरवा पर पहुँच जइहें अपन डीजे पीजे के साथे में, तो तू घरा छोड़ के बगलियाए जाबो। आ वहमे हमार कपार फोड़ाई, समझियो? तो जवन कुछ लइके आई हो, जवन सामने धइ दिहो, आ हम उठाई के दे देबो उनके पसंद का। देखो, पैसा के नोट लायन है, 100-100 के, 100-100 के नोट लायन है, ओकरे बाद में साड़ी लइके आयन है। कहि दिहो तिनहु जन से कि यही महकी आपन आपन साड़ी बीछ लिया है, समझियो? आ हमरे बिटिया का ऐसन आशीर्वाद दिया है तिनहु जनी, ऐसन आशीष दिया है कि हमार बिटिया जल्दी से सियान होइ जाए, हमरे पचन का खाना पानी बनाए के खियावे लागे। और रहा भयो, यह कुल त तुहे मारे डारती है। अजुआ से मने बताओ, नान मुनी बिटियावा हई, त उ खाई का बनावे लायक ही, हैं? जने लेखा तू बोलत है, चला जा हियाँ से, नहीं तो ठीक है, नहीं परी। बाप रे दादा, जा अजुआ से हमार बिटिया खाई का बनाई, पानी बनाई के दियाई, त हम कौन दिन रात खाती रह जाबे, हैं? जह दिन हमार बिटिया सियान हो जाई, वह दिन काम धंधा कई के तब करबे करी। ई कहाँ है कि नहीं करी? ए भैया, तू तो गरमाए जात ही दादा, गरमावे के नाय चाही। अब ऐसे हम बात कहन है सीरियस मा, समझियो? ए भौजी, भौजी हो, भौजी। यह लियो, तहार बहिनी लोग आइ गई, आइ गई डीजे पीजे के साथ में, लेकिन तू अबहीं तक सुधरे नहीं, कहूँ गए नहीं है डोल के कि कहूँ चल जाओ। देखा भौजी, बे लड़िकवन के दाईमा मुँहा लुकवाई लेत रही है कि लड़िकवे धना जायदतिया के मालिक होइहैं, लेकिन बिटियावा के दाईमा मुँहा ना लुकवाई। देखेव, देखेव, हमरे पछन पूरी व्यवस्था के साथ में आयन है, और गरहुआ नियग लियाबे, गरहुआ नियग। अरे बच्चा, यहमें नियग केर कवन बात है? आय, नियग केर कवन बात है बच्चा? जवन हँसी खुशी से तोहार भौजैया दइ दियई, तवन सूर्यमन कइ लिहौ, समझियो? अब ऐसे आशीर्वाद दइ के जायो कि जैसे बिटिया दिहिन है भगवान, वैसे 9 महीना मा फिरू एक ठो दइ दिए, जोड़ा पुरियाइ दिए, आ फिर वह ऐसे डीजे पीजे लइके आवे के परे नैहरे मा। हाँ दीदी, बहुत बढ़िया कहते हैं बूढ़ा, बहुत बढ़िया कहते हैं। आ डांसवा करा वैसे बढ़िया बढ़िया सोहर गावा, ताकि हमार बिटियावा के बरहवा मा बहुत खुश होइ जाए। तो हइये है भौजी, हमरे पसंद त डांसवा कइबे करब, लेकिन बतावा नेगैया मा दियबू काव? हैं? काव दियबू नेगैया मा, काव मंगवायु है? ए दीदी, जनते है तोहरे पचन। देखा, यह तोहार भैया लाई के साड़ी धई गई हैं, और कहिन है यही महकी तिन्हा जनी एक एक ठौरा बीछ लिया है। ओकरी बाद में यह महकी ये जौन गड्डिया धरा नहीं है पैसवा के, यह में महकी 100-100, 200-200 रुपया दुनहा तिन्हा जन का दई दे दिहौ। नहीं भाई नहीं, ऐसे कहे में छुटकारा नाहीं पइबो। जब गढ़ुआ नियक देबो, तब जाए के हमरे पचन अब डांस करब, अब आपन कार्यक्रम शुरू करब, नहीं तो ना तो लड़िका के काजल लगाइब, और ना हमरे पचन डांस करब। मने बताओ, बाप रे दादा, नाचत नाचत करिहाँ टूटि गवा, और का 100-100 रुपया देत हैं, हैं? या इतना कंजूस, या इतना कंजूस। अबे कहूँ और नाच लाग होत, तो देखते हो नंबरिया नंबरी नोट निकरत है। और आज कहत हैं कि अरे 100-100, 200-200 रुपया दे दिया। रखे रहा भौजी, रखे रहा, भतीजिनिया खातिर कपड़ा मंगवाए दिहौ। हाँ, हाँ, छोटकी बहिनी, तू सही कहत ही। लाओ, हमरे पचन आपन जवन हुआ था कार्यक्रम, तौन शुरू कर दिया। ओकर बाद में चलो अपने अपने घर का। कौन जरूरत है हियाँ आवे के? हाँ, कौन जरूरत है हियाँ रुके के? बताओ हमें, यतना दिन बाद, यतना दू दू तीन तीन लड़कन के बीचे में एक ठो जरे के बिटिया पाइन है, तबो नेगवा दिए में मुँह लुकवावत हैं। अरे बहिनी, मुँहा तोहरे पचन ना गुस्साओ, ना गुस्साओ, तोहरे पचन हमरे लोगन के गरीबी जानत ही, तब तोहरे पचन मुँह लुकवावत ही, हैं? अरे हमरे पचन के गरीबी सोच लियो बहिनी। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। सासू तेरे नखरे को हम सबको उठाना है। फिर भी तेरे गले को हरवा से सजाना है। भाभी तेरा ये लल्ला घर घर का खिलौना है। ननदी तेरे नखरे को, ननदी तेरे नखरे को हम सबको उठाना है। फिर भी तेरे कानों को, फिर भी तेरे कानों को झलवा से सजाना है। फिर भी तेरे कानों को झलवा से सजाना है। भाभी तेरा ये लल्ला घर घर का खिलौना है। अरे माई रे दादा, करिहैया त टूटि गवा हो बड़की बहिनी। बड़की बहिनी, हमार त करिहैया टूटि गवा दादा। हम कहे रहा कि इतना कस के हम डांस नाहीं करब, लेकिन तोहरे हमें जबरन, जबरन डांस करवाए दिहु, हैं? ए दादा, त गही के नेगवा तू लेबाओ, सबसे छोटका बहिनी हुआ, तब आखिर डांसवा के करी कमरिया तूर के, हैं? बताओ, एक तो देखत ही कि भारी दिया है, दूसरे मोट टाट हिन, हमार उतना कमर चलते नहीं है, और तू पातर के कन्हियो लपची जैसन, तो तुहार ही कमरिया डोलत है यही लंगिया से वही लंगिया, तो तू ही इतना कमरिया तूर के डांसवा कइ पइबो नहीं। हाँ, उ तो हइये है बड़की बहिनी, लेकिन बहुत हम डांसवा कइ दिहन है, बहुत हमें नचवा दिहु है। अब कहाँ गइन भैया, कहाँ गइन? आय, लाओ द्याओ, कवन नियक दिया है? आय, बताओ हमें, बनवाइन है हमें खातिर झुमकवा कि नाहीं बनवाइन है? अरे बहिनी, का बताई, गयन नहा सोनरा के दुकनिया पा, तो सोनरा के दुकनिया पा सारा जौन है गारंटिया वाला नहीं होती है, गारंटिया वाला, वह बनाए के रखे रहा। तो कहत है कि ले जा अपने बिटिया का फुसला दिहो, कह दिहो कि सोना हुआ, यही के लेखा हम नाय लेके आयन है बच्चा, ऑर्डरवा दई आयन है। और दुई चार रोज में तोहरे घरहिया जाई के और दई आई तुहार झुमकवा। चार पहिया पे रोय रहा ललना मेरा, चार पहिया पे रोय रहा ललना मेरा। चार पहिया पे रोय रहा ललना मेरा, चार पहिया पे रोय रहा ललना मेरा। ले लो, ले लो ये सासू रानी ललना मेरा, ले लो, ले लो ये सासू रानी ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा ललना मेरा। तुम्हें दादी कहेगा ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा ललना मेरा। चारपइया पे रोए रहा ललना मेरा, चारपइया पे रोए रहा ललना मेरा, चारपइया पे रोए रहा। लो ले लो ननद रानी लल्ला मेरा, ले लो ले लो ननद रानी लल्ला मेरा, तुम्हें फुआ कहेगा ललना मेरा, तुम्हें फुआ कहेगा ललना मेरा। तुम्हें फुआ कहेगा ललना मेरा, तुम्हें फुआ कहेगा ललना मेरा। भौजी, भौजी हा, देखो, सठौरवा नाई बान्ही है दादा, हैं? देखो, हम पहिलवे बताएन है कि भौजी गहिके सठौरा बान्हिउ, लेकिन तू सठौरा बान्हबे नाई किहू है, हैं? यस नाई तुहें बजारी मा गरी छुहारा मुनका बादाम मिलत रही? बताओ हमें, सठौरा बान्ह दिहे होतिउ। आखिर मने भतीजनिया के बरहवा मा आएन है, त हमरे पचन के सठौरवा खिया दिहे होती त का होई जाते? अरे दीदी, हम त भुलाइए गएन हा, त नाई है गहिके आशीर्वाद देइके जाए, ओकर बाद 9 महीना बाद हम तोहरे पचन के वैसने वैसने सठौरा खियाई देबै, जवन कबहुआ खाए ना हुआ। ए हरजइनिया, तू कैसन मजाक कइके घुमा दिही हो? आय? हम तो जानते ना रहन है कि हमार भौजी लोग हमसे मजाक करत ही, लेकिन हमार भौजी ऐसन मजाक करत ही कि जैसे लागत है कि आसमान मा पहुँच जाती है।